हमका बियाहू की बहायू मोरी माई, हमका बियाहू की बहायू मोरी माई। नान्हेवा पे माई मोरा कइ देलू बियाहवा, नान्हे से माई मोरा कइ देलू बियाहवा, दिहू पकराई माई यही रे कसैया संगे हथवा हमार हो, हमका बियाहू की बहायू मोरी माई, हमका बियाहू की बहायू मोरी माई। हे माई, माई, हे माई, कहाँ बाटू माई तू? काहे के हमका छोड़ के तू चली गयू माई? हमार बहुत गति है माई, ए घर मा हमका बहुत सब मारत हैं, सतावत हैं। हे माई, हे माई, तू हमका अपने लगे बला ले तू माई। हमका तो नानन पे छोड़ के तू चली गयू माई। ई ना जानू कि हमरी बिटिया के केतरी गत हुए। हे माई, आन के हाथे हमार हाथ पकड़ा दू माई। ई ना जानू नीक है कि कसाई है। हे माई, हमार बहुत गति है माई। ससुरे मा रोवे चांद तारा, ससुरे मा रोवे चांद तारा, नैहरवा से केहू ना आवा। ससुरे मा रोवे चांद तारा, नैहरवा से केहू ना आवा। मैया जब होती तो वही सुधिया लियाती, मैया जब होती तो वही सुधिया लियाती। बपइन कई कवन सहारा, नैहरवा से केहू ना आवा। बपई कई कवन सहारा, नैहरवा से केहू ना आवा। ससुरे मा रोए चांद तारा, नैहरवा से केहू ना आवा। ससुरे मा रोए चांद तारा, नैहरवा से केहू ना आवा। का करी, का करी बड़की जिज्जी, का करी? तोहार दुख हमसे देख ना जाता है एक्का बड़की जिज्जी। हम का करी, नहीं तो नंदियो अब बूढ़ा का का करी, नहीं पटक के मारी। लेकिन का करी, एक मजबूर ही, डेराई थी बड़े जने, वही मरुआवत है बड़की जिज्जी तुहैं, वही मरुआवत है। अरे सिखावत है बूढ़ा का, हम अपने काने सुनेने आज, बड़की जिज्जी हम अपने काने सुनेने। तीनों जने बैठ के बतलात रहे, कहतिया है बूढ़ा, कहतिया है कि अरे, अरे आज मोटका का बहुत मारन। तो वो कहत है बड़े जने, भले मारू माई, वो वही बिना खराबी है मार खा बिना, वही बिना खराबी है माई। बताओ, हमार बड़की जिज्जी ऐसन होइ गई, इतना खराब होइ गई कि महतारी बिटिया मारे लपटियाई के, महतारी बिटिया लपटिया के मारे, मनसेधू न साथ दीस। हमार बड़की जिज्जी इतना खराब होइ गई। रहा बूढ़ा, रहा, तोरो समय आए त बतलाब वही लागे, घबरान काहे बाटू? मरुआए रहा हमरी बड़की जिज्जी का तू, बूढ़ा। हे हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, चला बड़की जिज्जी, तू एक और खा लिया बड़की जिज्जी खनवा। तू कलिया से कुछ खात ना न बड़की जिज्जी, ये हमसे तोहार दुख देखा देख ना जाता है बड़की जिज्जी। चला खा लिया बड़की जिज्जी दुई कौर खनवा, और दवाइया लाई है बड़की जिज्जी, खनवा खाए के तो दवाइया खा लिया बड़की जिज्जी कि जौने आराम आ जाए चोटिया, जौनी मारे बाटी, मारे बाटा जौनी, आराम आ जा कुकुरिये। डैनिये मार के मारे बड़की जिज्जी के जौन लथिया डारी ही भुइयां में अखियल पाई के, अखियल पाई के मारी ही हमारी बड़की जिज्जी का, नहीं तो मारे न पौती, रहे नहीं। तबे बड़की जिज्जी तोका मारी ही, अब हुए तो ऐसना मारे पौती, जिस मार के गिराए रही ही, दौरी आइन हुआँ से चिल्लात रही हूँ। अरे ये दखिनहा बहिनी, दखिनहा बहिनी, खाब ना कुछु, भूख ना ना हमरे पेटवा में, हमें कुछु खाना वाना ना खवावा, भले जा, जा और एक दुकनिया पर से चली जा तू चौराहा पे, ले आओ तू 50 रुपया के सल्फास के गोली मिले, दे दे तू खा ली तो मर जाइत, नहीं तो पठा दे तू बूढ़ा का, नहीं बुढ़ऊ का जाते ला देते, वो है एक टिकिया। अब हम जियब ना बड़की, अब हम जियब ना दखिनहा बहिनी, अब हम जियब ना, अब हमें जिए के उम्मीद ना रखिता है। अब हम का करबे, के करी तमे रहब ये धरती पे। अब हमें मर जा दिया, हमें मर जा दिया, अब हमार कोनो जरूरत ना है ना। बनवारी उछिन्नी काटू तो होई गई अब दूसरे के, तबे तो हमार गतिया करावत है और खुद अपना करत है बहिनी। का में फायदा बाजी की, का पाउब जी के हम? हमें जिए का नाहीं बहिनी, मर जाबे। लाओ दे दिया भाई, हम प्यार से शौक से खाइ लेबे। और दुइ थरिया खनवा दे देबो तो हम वो खाइ लेबे, लेकिन हमें सल्फास गोलियां मंगा दिया बहिनी, केहू से मंगा दिया, वैसे अच्छी दवाई कौनो नहीं ना। हरदम हरदम की तई ठीक होइ जाबे, बढ़िया होइ जाबे, भले होइ जाबे। ई का कहती अहा बड़की जिज्जी? तू का कहती अहा बड़की जिज्जी? तू हमका छोड़ के चली जाबू? तू हमका छोड़ के ऐसे, हम कैसे रहब बड़की जिज्जी? हम तोहरे बिना रह ना पाउब बड़की जिज्जी। अब हम तोहरे बिना हम एक पल नहीं रह सकित बड़की जिज्जी। बड़की जिज्जी उठत ना न दखिनाही, उठाओ, ले चल खवा दीन जा बड़की जिज्जी का दुई कवर। कलिया से बड़की जिज्जी कुछ खात ना है ना, नहीं तो बड़की जिज्जी कैसे जौन बुखार उखार धइले कमजोर होइ गई है। बड़की जिज्जी के तनी मोट देह रही, हमारी बड़की जिज्जी के आधी होइ गई। जब से आए बड़े जने तब से खाए लिहिन मारिन शरीरिया, झगड़ा लड़ाई कइ के हमारे बड़की जिज्जी के इतना हरामी होइ गया है, का बताई। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, उठा, उठा बड़की जिज्जी, चला खा लिया चार कवर, चला खा लिया, नहीं हम सबई न खाब, तू न खाबू तो जा रहा दिया। हाँ, नहीं तो। जा, जा ललका बहिनी खा लिया, भूख ना ना बहिनी, जा खा लिया, जा खा लिया बच्ची, जा, हमरे भरोसा ना रहा, जा, हमार मन ना कहता है खाए का बहिनी, नहीं चली तो खा ली तो। जब तू ना खाबू बड़की जिज्जी, तो हमहू ना खाब बड़की जिज्जी, जा, हमहू चलते ही भुइयां में लेट जाब तोरे लगे, और का करबे? जब तू उपास करबू तो हमहू उपास ही रहब, जा, जा बड़की जिज्जी, जब तू ना खाबू तो हम खाब ना बड़की जिज्जी खाना वाना। अच्छा चला, चला, जब तू हमरिन ता दू जनी अकुआसी और ना खाबू, तो चला चार कवर खाइ ली। चला और खावा के मन ना कहता है, मोला तू दू जनी, हम ना खाब तो तू ना खाबू। यस होइ गया है सब जनी, हमारी ताई कही तो है कि आपन बहिनी खा करा, रहा बूढ़ा के साथे, लेकिन तू सब जनी हमार पीछा ना छोड़बू कि छोड़ दी। चला उठा बड़की जिज्जी, आवा, हथवा पकड़ावा तो उठा वही लागे। चला उठा बड़की जिज्जी, हम पकड़े ही। चला, चला तू मजे मजे चली चला, हम पकड़ लेके चलबे। चला, चला बहिनी दखिनहा, दू जनी जियरा का लाग गया, चला दुई कवर खा लिया और खाए वाए के मना नहीं कहत रहा। चला बहिनी। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, खा तू खनवा, काहे ऐस बैठी है बड़की जिज्जी? इतना उदास ना हुआ बड़की जिज्जी, चार कवर खा लिया और दवाई लाई है, दवाइया खा लिया तो ई नीक होइ जाए, ई नीक होइ जाए जौन मारे बाटी दू जनी। चिंता न करा बड़की जिज्जी, अपने सबके कबो समय आई तो वही लागे इनसे बदला लीन जे गिन गिन के बड़की जिज्जी। तू हिरासा ना। हाँ ललका बहिनी, खात ही, खात ही, ऐसे लागत है खनवा हमही का खाए ले, हम खनवा का खाबे बहिनी। ई बताओ ललका दखिनहा, ललका ना दखिनहा, तू का दू जनी के कहिस इनका खनवा दिया के मोटका नौका, इनका झुराए जा दिया, इनका खाना वाना ना दिया, इनका जो सुखा जाए तो इनका दिमाग सुधर जे, तो वही लागे लड़ाई झगड़ा करब, रण मचाओ, घर मा बंद कर देंगे। सब गुड़ का कोलू ये मोटकी बा भतार काटी, अवर केहू बाय ना है। यही के, एके सुखवा लेबे तो एके दिमाग सही होइ जे। एके पेट के कौरियाए, खाए बिना मरे, तब वही लागे ई शुद्ध हुए, नहीं शुद्ध ना हुई। अरे अम्मा, तू जानती ना है ना, आज जान लिया, ये ललका दखिनहा ना, मोटकनों का गुरमीन त्री ही। तो जब तक ये मोटकनों का दू जनी खाना ना खवा जाए, तब तक ये कवर ना डरिहैं मुँह में। इनका तीनों जनी का सुखाई जाए दियो, इनका सुखा के पैरा होइ जाए, तब ये तीनों जनी शुद्ध होइहैं, नहीं तो ये शुद्ध ना होइहैं। ये तीनों जनी एक खपड़ा का नउहाई हैं, एक जनी ना कि एक जनी सुधरी हुए, तीन का तीनों एक खानी है। अब जौन दुइनो ससुरे कमात हैं हुआँ, छोटाइन बाटे हमरे भयवा, वह दुइनो जानती अब अम्मा, वह दुइनो बहुत इनका दुइनो कहा करत थी, ललकी दखिनाही के। जवन जवन ये दुइनो कह दे, वतने में दुइनो करत थी, आगे ना कहते कार। जितना ये सब जनी करत थी, उतना करत थी, तब चंगे चढ़ी हैं, आने से ना, यही से चंगे चढ़ी हैं ये दुइ जनी। ये मोटका ना जानी है, यहू ऐसे वह चाहत थी, मुला ये ना जाए पाई हैं। ये अगर लाते के तरे हमरे रहत हुए तो रहें, नहीं तो हम इनका खोपड़ी पे ना चढ़ाउब। यह बता दीता, चाहे रहा, चाहे अब्बे चली जाए हमरे तरफ से। हमरे बहिन का, हमरी महतारी के लतमारुई होई के रहत हुए, तो रहें, नहीं तो जाए। जाए, इनका जरूरत ना हमरे घरे। इन्हें से छत्तीसों हमरे बाटी। ला आओ, जाए, हम तो कही थे, एक दाने हजार दाए कही था। जाए, चली जाए, अब्बे चली जाए। कि तो हमरे बहिनी का, हमरे महतारी के लतमारुई होई के रहें, रहत हुए तो, नहीं तो हम इनका ना रखब। जान गई कि ना जान गई मोटका ना तू? आ तू का साफ साफ बता दीता हम यो। इनका के कहिस खाना खवावे का? के कहिस ही? मोटका ना, इनके थरिया हम छोड़ ली, तबे सही रहिए। चला थरिया हमें दिया, तो खाना नहीं जरूरत है खाए का। तो दो चार दिन वैसे रहा, झुराइ के खोइया होइ जा, तब सही होबू तू, तब तोहार दिमाग खुले, नहीं तो खुले ना। अपने मन के होइ गए है तू। पहले हमरे सबका खाना ना पूछी कि तुहू सब जने खाबो कि ना खाबो, एक्को जनी, तीनों जनी फरस ली भर भर थरिया, चले खा लिए सोवे। यही जोनी से सारी दुपहरिया उठिहैं वहाँ 4 बजे, तो बहिनी दीदी करिहैं, कुछ जनी टहल करिहैं। ये हुए, टहल करे के ना कहा, जैसे टहल ना करबू, वैसे खाए को नहीं चाहिए तुम्हें सबका। वैसे रहबू तबे भले रहबू। मोटकना तू सबसे आगे, सबके दहिने बाटी तू। मोटकना भतार काटो नहीं के, तुका लतनो मुकनो काड़ी त कम बा। अबहीं और तुका लतियाऊ, तबे तू सुधरबू, अबहीं सुधरी ना है ना तू। तुका खाना ना दिया खाए का। जा, थरिया लेहे बैठी हैं, खाए को चलती हैं, मोटान होई के भसीड़ बनी चली आवती हैं मोटा के। का जानी कौने चक्की का आटा खात है, तरी मोटी है, मोटकना। जा बूढ़ा जा, जैसे तू करती है ना, वैसे तू पौबू। घबरा में से बड़की जिज्जी के हमरे आगे का थरिया छीन लिहू तू, तोरे ये शर्म लिहाज नाई ना। फुअर फाड़ डाए हमरे बड़की जिज्जी, केतना मारी हूँ महतारी बेटिया जुट के, तौने पर अबहीं तू अघानी नहीं मार के, मैं तहा जियरा ना जुड़ान बूढ़ा, जौन थरिया अगवा के छुअर लिहू। जस तू करती हो ना, बस तू भगवान के कबो सुखी ना रहबू। भगवानो देखत हा तहा सौरवा। बूढ़ा टूढ़ा, काहे तू चिंता के ही बाटी? बताओ ले, ए परसी थरिया आगे के खुसका ली है, खाए ना दी मन का। नहीं कौने पापिनी के बेटी आई हो, तू आई बाटी। यानी कहाँ धरी रही, मैं सबका मिल गई तू। तू पापिनी है वही जन्म का। रहा दिया ललका जिज्जी, रहा दिया। मनई के मुँहे लागत चाही, नंगा के मुँहे ना लागत चाही। ये सब नंगा है, नंगा। नंगा के मुँहे ना लागत चाही, इनके सबके मुँहे ना लागत तबे सही बा। यानी ललका जिज्जी, ये बड़की जिज्जी है, मतलब तीनों जनी खा लीजिए बाँट चोट के, ले जाए खाना अपन। और संझा के अपन सबके खाना अलग बनावा जी, इनके सबके साथे खाना ना बनावा खावा जी, चाहे भीख मांग के खावा जी, चाहे कौरा मांग के खावा जी, इनसे मतलब ना, ना तीनों जने से। जहाँ जहाँ मन का है अपन करें, खाएं अपन, लिए अपन हिस्सा हंसिया, हमें इनके हिस्सा हंसिया सब जरूरत है। जाए। अरे ललकी दखिनाही, तहूँ दुइनो ना मर जाए नहीं सबकी नाही, तहूँ दुइनो ना एकदम से। अरे जैसे चलता है तो चले दे, काहे के लड़ाइया झगड़वा करती है? हम तो मरत है, हमका मरइन दे। हे बूढ़ा लो, तू एक ठी सल्फास के गोली दे दे, तू खा ले तो सोई जाए। रोज रोज के खिंचाही से फुर्सत पा जा तू बूढ़ा। नहीं, नहीं पतुआ लो तू रख तू। लौ तू रख तू, का करे हमका काल राखे बाटू? तोरे खोपड़ी पे छाती पर के पीपर भई हम। 24 घंटा देख के हमरे, हमका जरती नहीं हो। लौ तू दे दे तू, सल्फास खा लेत मर जाइत। देखत यहाँ अम्मा का कहती हैं, देखत यहाँ मोटकी भौजी का कहती हैं, लावा दे दे सल्फास खा ली मर जाई। इनका सल्फास दे दिया, खा लिया मर जाए। और सब गौना वाले कहा कि जौने ससुइया बेटौना मिलके पतोहिया के बड़कई के मार डाइन, कि जने पैसा का पापी कहे, फंसावे के लागी हैं। जनतू ना, ये फंसाए दई है अपने सबका। ये जवन मेहरारू है, इनके सब कला बा, छत्तीसों कला ये खेले बाटी, अम्मा हो, इनके बारे में, इनके पीछे ना लागो तू, नहीं तुका फंसाए दई है, जानियो।